रहे दूर एकदम। फिर? और यार, चले। ये मैं टमाटर बेचूं मार के। जो छुई देबो तो अगवाड़ा पिछवाड़ा कुल लाल हो जाए तो भैया। डंडवे चला, गोलियां चला बाकी है। मैंने देखा कि गोलियां बंद किया। एक ठू छुए हो ना तो एक ठू पाई गो, अगर दू ठू छुए हो तो गोली चल गई हो। एकर रूल है, एक ठू जे छुए तो डंडा पाई। भैया, हमार मेहररुआ कहीं से टमटरवा ना लेके आइबो तो हम दूसरे पे चली जा। तो ले। अपने बिटिया के बियाह हमसे कह दो। अच्छा, हमरे बिटिया के बियाहे खातिर आए हो हाँ, तू? हाँ, हाँ, सच। तू आयो हमरे बिटिया के बियाहे खातिर? चल के, चल के आना, चल के। अरे, ऐसा सनेसा दे दो तो तोहरे के हम चला आए होए। हाँ, तो हाथ मांगे आना अपने बिटिया के बियाह। अच्छा, अपने बिटिया के हाथ पर हाथ में दे दी। ये खातिर तू आयो है। ऐसन बा, बिटिया हमारे एसडीएम होत है, बा। अच्छा, अच्छा। अब हमार चिंता तो खतम होइ गए भैया, बिटिया हमारे एसडीएम होइ गए, और एसडीएम होइ गए बा, अब हमार चिंता खतम ना है। बियाहे वाहे के हमें कौनो चिंता अब नाहीं रहि गए बा, ना धन जायदाद के टेंशन बा, ना प्रॉपर्टी के टेंशन बा, ना बियाहे के टेंशन रही, कुछ नाहीं। अब खाली एक्के चीज बा कि बिटिया के बियाह हमार होई सबसे बड़ घर, तो सबसे बड़ घरे करब। चाचा, जय राम। हाँ, जय राम, जय राम। का हाल बा भैया? ठीक बा, ठीक बा। आए का ना हो जात बा? ठीक बा, आए ना तो कामे खातिर। का बताओ? अपने बिटिया के बियाह हमसे कह दो। अच्छा, हमरे बिटिया के बियाहे खातिर आए हो हाँ, तू? हाँ, हाँ, सच। तू आयो हमरे बिटिया के बियाहे खातिर? चल के, चल के आना, चल के। अरे, ऐसा सनेसा दे दो तो तोहरे के हम चला आए होए। हाँ, तो हाथ मांगे आना अपने बिटिया के बियाह। अच्छा, अपने बिटिया के हाथ पर हाथ में दे दी। ये खातिर तू आयो है। ऐसन बा, बिटिया हमारे एसडीएम हो, तुम्हें पता बा? अच्छा, अच्छा। हाँ, और वो ऐसन इरकुटे चिरकुटे के यहाँ हमारे बिटिया के बियाह ना होई। बिटिया के बियाह हमार ऐसन जगह ही होई अच्छा। कि जेकरे बड़ घर हुआ है। अच्छा। ठीक बाटे? जेकरे नाव तूती बोलत हुआ है। अच्छा, अच्छा। 10, 20, 50 गाँव और किलोमीटर में तो उनका तूती बोलत रहे, सब जानत रहे कि हाँ, फलाने बाबू हुआ है। अच्छा, अच्छा। हमार बिटिया एसडीएम हुआ, घरे बियाह होई। और ई चिरकुट यस चश्मा लगाए लिए तो आए तो तुम बियाह खातिर। हथवा दे दो और सदिया कह दे, चल जाए। आपसे ऐसे से बोला ई चश्मा ते लगाए का है, जानते बहुत बड़ा आदमी है ते। भाग से, भाग, भाग, भाग। अपने बिटिया के बियाह कर मार तमाचा करो, लाल, भाग, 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 भाग। दिखाए ना पड़े दोबारा। हे बाबू, हे, हे, अच्छा सुनो, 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 सुनो। का करत बाबू, तनका जान ही ले। हमार औकात अगर तुम्हें देखे के होई ना, अच्छा। तो हमरे घरे आके हमार औकात देखो, ठीक है? घरा कहाँ है? हमार घर यहीं गाँव के बगलिया हुए, यह गाँव नगबो ना, देखा अच्छा, तो हऊ वाला पुरौआ का? ओकरे वह बगल में हमार गाँव परी। अच्छा, अच्छा। चल ठीक बा भाई। बाजारी में आयो, वहीं देख ले, हमार औकात पता लागी। सोनू नाम, रेडी? औकात देखे हुए तो आप वहीं देख लो, ठीक है? लागत बा कही के तो बहुत बड़ी बात जात बा लड़का। अब कुछ सोचे के पड़ी, बिटिया के बियाहवा करे के हइये बा, तो काम करी जाई, देखे ले। अच्छा, इनका हम औकतिये देख ली, तब बात करी। अच्छा, चली घरे। बिट्टी, हाँ, पापा। ऐसन बा, बहुत बड़ी बात कही दिहिस हो। बहुत बड़ी बात कही, लेकिन वो बहुत कमीना लागत रहा, ऐसा कमीना नाई, ओकर औकात हमको समझ में आवत बा, कुछ तो बा है। हमार मना कहत बा ना कि एक दाई जाई, ओकर देखे लेई कि काहे से दुअरवा चढ़ी के बड़ी बात कह के गए ना, कहीं से हमार औकात तो वहाँ देखो बजरिया में तो जाई देखी आई। अगर वो बड़ा आदमी बा तो कोनो बात नाई बा, लेकिन अगर इरकुट चिरकुट मिली तो न ससुर के जेलवे भेजे के बा। वैसे तो लगते हो पापा। हाँ, तो ओका भेज दो जेल में, वहीं सरी, तब ओकर औकात हमरे लोग का पता चली। हाँ, क्या नाते, लेकिन एक बात कहत रहे ना, हाँ। चल साथ में चलो तुहूँ, तुहूँ चलो वहीं देख लियो, जैसन रही वैसन तुहूँ बतायो और जानियो। चलो ठीक। ठीक बा? हाँ, चलो। चलो। बॉडीगार्ड, देखो टमाटर को छुए ना देउ केहू के, ठीक है? हाँ, ठीक है। ऐसे क्यों है, अगर सुगंध होकर के देख लो एकदम। No, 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 no. का चाहिए भैया? टमाटर का भाव है? 100 रुपया पीस है, 1000 रुपया किलो। 100 रुपया पीस है? हाँ, 100 रुपया पीस, 1000 रुपया किलो। 1 किलो पे 11 टमाटर चढ़ा था, 100 रुपये छूट आपके लिए है, 100 रुपये का आपके लिए। छुआई 10 रुपया, हाँ। ऐसे देख लो बस, छुई नहीं सकते। हाँ, छूबो तो 10 रुपया लगी, चाहे लियो चाहे ना। ए, छुइयो ना, नहीं गोली मार दे। बॉडीगार्ड, थोड़ा अलर्ट रहो, अलर्ट रहो, छूने मत दियो इनको। गोली मार तुरंत घायल। भैया, बस के हुए तो ल्यो, नहीं तो जाओ। नहीं चाहिए, नहीं चाहिए। हाँ, निकल लो, निकल लो, निकल लो, निकल लो। जय राम भैया। जय राम, जय राम, का हाल बा? अरे, कैसे बा? रुक जा, रुक जा। No, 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 no. Bodyguard, 10 रुपया, 10 रुपया इससे ले लो तो, 10 रुपया लो, छुई दी टमाटर ना। कै रुपया किलो बा यार? कै रुपया किलो बा हो, का चिल्लात? 100 रुपया पीस, 1000 रुपया किलो। केतना महंग होइ गया बा? अरे, तुम्हें टमाटर का का पता है? बहुत अमीर आदमी है, ते बेच पावत है टमाटर। ऐसे बढ़िया ना, वही बजरिया में जाके 500 रुपया किलो बकरा लेके खा, संतरा से बढ़िया है, ठीक है? अरे जा यार, बकरा वकरा ले, बकरा पाई टमाटर का, तुम्हें पता है? बकरवा से ज्यादा ये पाई। इतना लाल तोहार मांसवा होई बकरा का, देखा तो, टमाटर। ज्यादा। छुई दो, 10 रुपया, 10 रुपया से, 10 रुपया। चल निकल, निकल, जा। हाँ, जा, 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 बकरा ले, चल। इतना महंग टमाटर छुई दियो, एकरे बाद वहीं आई के। अरे, टमाटर चाहत रहा हो, टमाटर। ले लियो, ले लियो। कैसे दियो भाव? ठीक है। 100 रुपया पीस। No, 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 no. ए, बॉडीगार्ड से ज्यादा ही नहीं, नहीं तो टैक्स लग जाए तोरे ऊपर। यार, बाहर में सीधा गोली मार दियो ना, टमाटर। हाँ, टमाटर सीधा। ये बड़ा हाई सिक्योरिटी। और का? एकर मने देखा तो 1000 रुपया किलो है, कौनो भैया है? 100 रुपया पीस, 1000 रुपया किलो। यार, एमे टमाटर थोड़े बेच पइबो तू, देखत हो, एमे तो थोड़े थोड़े इज्जत से आके लियो, ऐसे दूरे से ई कह दो, ई चाही, ई चाही, ई चाही, अभी यार छुई देत हो तू। ई कट्टा बंदूक ले। हाँ, तो 20,000 एन्ना और 50,000 एन्ना महीना तनख्वाह बा, तो पता बा? टमाटर भी दूर है। यार, एमे टमाटर बेचू मार के। जो छुई देबो तो अगवाड़ा पिछवाड़ा कुल लाल हो जाए। तो डंडवे चला, गोलियां चला बाकी है। अबे देखा तो गोलियां बंद किया। एक ठू छुए हो ना तो एक ठू पाई गो, अगर दू ठू छुए हो तो गोली चल गई हो। एकर रूल है, एक ठू जे छुए तो डंडा पाई। भैया, हमार मेहररुआ कैसे टमटरवा ना लेके आइबो तो हम दूसरे से लेके जाब। तो 1000, 1000, 1000 निकाल दे। आज तो सस्ता कह दो, बिहान ले लो। सस्ता, यही सस्ता, वही जान। सस्ता ना, ये दुकनिया में 2 मिनट से ज्यादा रुके ना दी। हाँ। तुहाँ तो रुक गयो, 3 मिनट हो गया यार, अब निकल जाओ। अरे यार, गांड भभाई लाग। भभाई लाग, वही कान का भभाई। निकल जाओ यहाँ से। अब भैया। अच्छा, बहुत सूंघ ले, अपने मेहररू को सुंघाई दिया। सुंघाई 20 रुपया लगी। अरे। अच्छा, एक काम करो, 1 किलो तौल दियो। ठीक। 1000, 1000 इनसे ले लो। 1000 इनसे ले लो। पन्निया ले, पन्निया। हेलो। 1 किलो। चलो बाबू। 1 किलो? नहीं, एक काम करो ना, 10 किलो। 10 किलो? इतना बड़ा ग्राहक कहाँ से आई गए हो? अरे चल भैया। भेजी से हमार। हाँ, ठीक है, 10 किलो ले लो, 10 किलो ले लो। एक काम करो, छोड़ो यार, हाँ। कुल के दे, दाम बताओ। ए, सुनो, खेतवो बेच देबो, तबो नहीं खरीद पइबो, ठीक बा? काहे? ये इतना महंग बा एमे, अबे ऊपरा तो ऊ बा, अबे निचवा छत बा, ऊ बहुत महंग। हाँ। ये तो खाली सैंपल देखावत है, तुम्हारा छोटवार की मतलब। अच्छा, भर लाओ, टमाटर पूरा दे। ऐसन करो ना, तू पहले जा, तू मेहरारू के लिया के लेके आओ, तब टमाटर लियो। चलो, निकलो, निकलो यहाँ से। निकल जाओ, निकल जाओ, कायदे से निकलो ना। हाँ पापा। लागत बा कि ओकर औकतिया देखे के परी। हाँ। हमें लागत बा मजबूत बा, काहे से कि ई बतिया बा। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे काका, जय राम, जय राम, जय राम। पहचाने हो? का हाल बा? बहुत बढ़िया बा। बाबू, चीन्ह गए हो ना हम्मे? अरे, चीन्हत ही तो है। बेटी, अब मना ना किहे, लड़का बहुत बड़ा आदमी बा। ठीक बा, देखत हो, सिक्योरिटी गार्ड लगा के टमाटर बेचत है, बड़ा आदमी है। बहुत बड़ा। भले एसडीएम है, कोनो दिक्कत ना, बियाह तू तुरंत कइ लो, हम गोड़ मूड़ धरे के परी, हमें ना मना कइ लेब। ठीक है। ठीक बा भैया, तब का कहा तो बियाहवा खातिर? औकतिया पता चल गया तो है। हाँ भैया, हाँ भैया, तनिका साहब, तनिका साइड होवा जाए। ये बाबू से बतिया कैली शेर भैया से। भैया, मनबो? देखो, गोड़ वोड़ ना पकड़ो यार, तू छुए भरे के ना आयो, नहीं, बड़का भैया। नहीं बता, बिटिया नहीं, सेठ भैया। अरे, वही नाते तो तोहार गोड़ धरत ही बाबू, मना ना करो। देखो पापा, हमरी गलती होइ गई रहा, लेकिन गलती कर मान जाओ। तो आज ना बहुत चितकत रही हुआ है। अरे बड़का बाबू, अरे बड़का बाबू। ई बिजनेसवा तोहार इतना बड़ा बा, वही देख के। टमाटर की कीमत जानत हाँ, जानत है, जानत है। हाँ, तो जानत हो तो जानत। सुने रहे ना, हम कि बड़ा महंगा बा, और आप इतना बड़ा आदमी हो तो टमाटर बेचे तो बड़ा आदमी हो आप। चलो, ठीक बा। अच्छा, चलो मान गए, लेकिन जानत हो हमार का डिमांड बा? हाँ, बतावा जा। योगी बाबा वाला हेलीकॉप्टरवा चाहिए। हाँ? जौन योगी बाबा के हेलीकॉप्टरवा नाई है। कम सुनी तो तनका कस के बोला जाए। योगी बाबा वाला हेलीकॉप्टरवा चाही। अच्छा, अच्छा, वो हेलीकॉप्टरवा। हम बाबू और कुछ कहो, जौन कहो, वो दई दिया, लेकिन मिनहा ना किहो, बियाहवा तू कई लो खाली। हाँ। और कुछ हो तो वो बताई दियो। हाँ, और जानत हो का चाही? हाँ। और एक ठो ट्रैक्टर टाली चाही। हाँ? ट्रैक्टर टाली चाही। टट्टी? ट्रैक्टर टाली, ट्रैक्टर टाली। अच्छा, ट्रैक्टर टाली। टमाटर लाद के लावे ले जाए के, ठीक है? ट्रैक्टर टाली। हम यही सोचत रहन भैया ना कि मेटाडोरवा दे दी। भाई, और ट्रैक्टरवा जौन चाही ना, हाँ, टलिया, हाँ। टलिया में एसी ओसी लगा रहा है, बढ़िया कंडीशन, एयर कंडीशन। ओसी लगा रहा है? एसी, एसी लगा रहा है टलिया में हमरे। का? एसी लगा रहा है हमरे टलिया में। अच्छा, टलिया में एसी लगा रहा है। हाँ, एसी। टमाटर माने खराब ना हो। टमाटर खराब ना हो। अच्छा, अच्छा। और एका खत्ती, हाँ, कम से कम 15 किलो का गद्दा नीचे बिछावा चाहिए एका खत्ती। अद्धा? गद्दा, गद्दा 15 किलो का। कस के बोलो। ये डाल के साफ दे। गद्दा, गद्दा, 15 किलो का। अच्छा, गद्दा, वो वाला ही, स्पंज वाला? हाँ, स्पंज वाला। हाँ, चलो, वो दे दिया। बिछावा एकदम मिले। अब मने हम ब्याहवा पक्का जानी? हाँ, हाँ, पक्का जानो। अब ना कोनो दिक्कत बा ना? नहीं, नहीं, कोनो दिक्कत नहीं, जाओ। बाबू, तो गोड़ा तोहार धरी कि हमार धरबो तू? ऐसे केहू का औकात ना अंदाजा करो, ठीक है? नहीं। हाँ, बिना पूछे पछोरे केहू के बेइज्जत ना करा करो। हाँ। अच्छा, आप जाओ। तब पक्का जानी? जाओ, जाओ, पक्का। अभी देखो, देखो, ग्राहक हमरे पास बहुत है ना। हाँ, हाँ, देखो। करोड़ों का माल रखा है। अरे, दो तीन टमाटर दे दियो। दुई टमाटर दे दिया जाए। बिना पैसा लिए दिए नहीं, भले तू हमार ससुर हो, दिक्कत ना है, बिना पैसा लिए नहीं। तो हम का कहत रहन भैया ना कि टमाटर मने टमाटर तो छुओ ना यार। हाथ बोझो नहीं दे यार, अगर सूंघ लेबो। ए, धरो, हाथ बोझो नहीं जा, सूंघ लेबू घरे तो सब्जी में एकदम मस्त स्वाद दे लागी भैया। अबहीं सिर्फ रिश्तवे तय भय बा, बीवी तो नहीं बनी। नहीं, बिल्कुल नहीं। अबहीं बर्ताव है, जैसा आम लड़की, जैसे आम लड़की। अच्छा, ठीक बा बाबू, तब कहिया आवा जाई घरा? अब हम तोरे घरे ना आई, तू अपन बिटिया लेके अइबो, हमरे घरे कहि के जाबो। अच्छा, अच्छा। और दान दहेज के साथ। अच्छा, अच्छा। हाँ। मने पापा और मम्मी तोहरे घर ही मिली हैं? हाँ, हाँ, हमरे घर ही मिली हैं। तो सब मने वहीं आउक परी? हाँ, सब जने आओ। चलो ठीक बा बाबू, आई जाब, ठीक बा? हाँ, अपने गाँव गढ़ी लेहे आओ। हाँ, लिहे आई। हाँ। तो सबका एक टमाटर खिलाए दे बढ़िया से, ठीक है? जे नहीं खाएंगे। अच्छा। अब जाओ, निकलो। तब जाई अब? जाओ, जाओ, टाइम ना खराब करो, चलो, चलो। गोड़वा हम तोहार धरी कि हमार धरबो? नहीं, नहीं, जाओ, जाओ, निकल जाओ, निकल कुछ ना जरूरत बा? नहीं, निकल जाओ। चलो बाबू, जय भगवान की।